त कैसे हन गाइस, ये जौन पिछवा खड़ा है, मुँह लटकाए के केथरे बदे खड़ा है, जानत है? ओकरे लागे बहुत जोर से कुल्ला, कहा था, "चला हमका कुल्ला कराइ दे।" चला करा दी ना, सार पैंटो में हग में आ रही। गाइस, आप सबसे इतना ये शर्मात हैं, डब्बो खोरिए लगता ही नाहीं है कि हमार डब्बो अबे भरी कि नाहीं भरी। हम दुइ जने डब्बा डुब्बी लेके निकल गया है जंगली में। और यही सार पगला कहत है कि यार राती का है भंडारा, हग लेई चाप के भंडारा खाबै। देखा इनका मुँह ना भंडारा वाला। देखा, कहाँ सारे दौड़ के जाते हैं? ए पगला, एवा सार झलिया म कूद गए, देखा। हमार नाचे के मन करता है, जब तक वो कुल्ला का आवत ना है, तब तक नाच लेते हैं। अरे सार हमका नाचत की देख ली। एक अढ़ैया ले हट के निकरा है गाइस।